अरे हमार बड़की जिज्जी, जब से बसंतिया आइल बा अपने ससुरे से, तब से हमार बड़की जिज्जी तीनों चारों टाइम बर्तन माजत माजत हमरे हाथ क रेखा खियाई जात बाय। तबे हमार बड़की जिज्जी, आजकल हमार ई अच्छा समय नाई चलत बाय, कुल हमरे हाथे क रेखवा मिटि गइल बाय हमार बड़की जिज्जी, समझलू? जेतना बढ़िया बढ़िया रेखा रहल हमरे हाथे मन कर। आ हमार दखिनहा जिज्जी नलका चलावत चलावत करियहिया टेढ़ होई गइली बाय। एकदम से का बताई, ई भतार काटी कानी का करे भागे भागे हरदम आवेले नैहरे में लोझा लेवे। भतार काटी अपने भतारे के नाई रह पावती गाँव से। आस्ते भतार काटी, नहीं ते अब बसंतिया या बुढ़िया सुनि जइहे ने, त जान लिया सात पुश्त गाड़ल भतार काटी तोहरे नैहरे क उखारी नाई। जनबे करेलू बुढ़िया कैसे कैसे गरियावैले। ए हमार बड़की जिज्जी, कुल त ठीक बाय। देखा, जब तक गर्मी रहल है, तब तक हमार बड़की जिज्जी सपरि गयल, सपराए लइ गईनी। लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, अब देखा गलन महसूस होत बाय, ठंडी लागत बाय, हाथ गोड़ पुनपुनात बाय। दिन भर हम बतावा टंकिया पे अपन हाथ गोड़ भेवले रहब, कब हम अपन हथवा गोड़वा सेकब, कब हमार हथवा गोड़वा गरमाई? बतावा हमार बड़की जिज्जी, ओहि हिसाब से हमरे ठंडी लग जाई, पाला मार देई, हमार गदहरवा बीमार पड़ जइहे। बतावा हमार बड़की जिज्जी, अब हम का बताई तुहे, साल स्वेटर लेवे भर के मौका नाई मिलत बाय। आजकल गौवा वन में फेरियो वाला नाई आवत बाय। हाँ, हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, वही साथे साथे हमहू के अपन हाथ गोड़ पानी में भेवई के पराला। यह ठंडी में पानी देखी के डेरी लागइले, का बताई जाए। आ देखत त बाटू, अक्को जूता चप्पल नसीब नाई होत बाय, निखरहरे पैरे दौड़े के परत बा हिल्ला कच्चा में। कुल त कुल भतार काटी, आपन चार ठी गदहरवा लइके जवनी आइल बाय, किचिर किचिर कुल खायल करत बाटे। आ का बताई ना मुर्गियन की नाही, कुल बर्तनवा जुठारी जुठारी धई देत बाटे। यही के मारे तो हो हमार बड़की जीजी बुढ़ंतिया बलवले बा बसंतिया के, हमरे बच्चा बसंतिया के ठंडी में हाथ गोड़ न भेवई के पड़े। का कहती रहनी हमरे बच्चा बसंती के ठंडी लग जाई, ठंडी में बचाई के रहे। जब देखा, जब देखा तब तीनों भतार काटी, दलिदरवन के बिटिया, हलवाइन के बिटिया, भिखमंगवन के बिटिया, तीनों जुट होई के लगिहे पंचायत बटोर के बतियावे, मीटिंग बटुरैले, सभा बटुरैले। आ एकठी हमार बिटिया बसंतिया बाय, कबई से खाना मांगती बाय, खाना देवे भर के नाई बाटिन भतार काटी ले ले। यहाँ लोगन के जंगरे में घुन लगी गयल बाय, यहाँ लोगन के जांगर जरी सुलुगी गयल बाय। ए बूढ़ा, तोहरे वही बसंतिया के जांगर जरी सुलुगी जाए, तोहरे बसंतिया के नाई भगवान हाथ गोड़ दिहे बाटे, नाई लइके खाना खाए भर के बायो, आ? ए देख लिया, जब देखा तब पतोहिन पे आर्डर पे आर्डर फुरमावैनी। अगर एतना सुख लेवै के होए ना बूढ़ा, त कह दा बसंती अपने ससुरे चली जाए, का करे नैहरवै से धासली परली बाय। उ तो मैं जानत बाटो, जब से तन्हे मोर बिटिया देख लियल बाटा, तब से तन्हे तिनहुन पंचायत बटुर बटुर हमरे बिटिया के बुराई बतियावे ला कुल्हिने, हमरे बिटिया के देख देख कुल्हिने जरै लिया। तिया बूढ़ा, जब हमने देखी देखी जरीला, त का करे बसंतिया बा? कहे न दे तू जाती अपने घरे, दई देइत हमने राशन पताई, सीधा उधा बान्हि देइत, आ पठवाऊ देइत, चली जाती अपने घरे, न रहती है, का करे यहाँ रहैले? मने अपने ते अपने रहैले, अपने भतरो के यही लइके रहैले, अपने चट्टी गदहरवन के यही लइके रहैले, ओकरे लाजी शरम नाई लगती, जिंदगी भर नैहरवे में धंसली परल रहैले। ए भतार काटियो, हमरे बिटिया के बारे में ने सोचे के तोहर लोगन के नाई जरूरत बाय। अबहिन ओकर माई, अबहिन हम जिंदा बाटी अपने बिटिया के देखभाल करे खातिर, समझला कुली ने, तोहन के कमाई नाई हमार बिटिया खातिर बाय। हाँ, देख लिया अम्मा मोर, देखु एन्ने तीनों बटुर बटुर देख मोर खैले पियले निहारैनी। हमरे बिटियावा के तोहार लोगन पइबू हलवाई के बिटिया ले ले, भिखमंगा के बिटिया ले ले, आ? हमार बिटिया एतनी सुंदर सुशील, एतनी सुघरी मुघरी के बाय, तोहार लोगन भतार काटी हमरे बिटिया से तुलना करैलू। सात जनम लेबू ने भतार काटियो, तबो कम पड़ जाई, हमरे बिटिया की नाही नाई बनी पइबू। ए बूढ़ा, तोहरे बिटियावा का तोहार के नाई जानत, अगर बड़ी भला मनई रहती ने बसंतिया, ते अपने ससुरे का रोटी तोरती, नैहरवे का रोटी नाई तोरती। हाँ बूढ़ा, खाली सुनले बिना दुब्बर भइली रहैलू। का करबू हमार बड़की जिज्जी, बसंतिया के ससुरे में नून तेल पड़ी गयल, त का करे बेचारी, आ अपन नैहरवे के रोटी तोरी, ससुरे के रोटी तोरे के नाई बदा होई। ससुरे में रोटी ऐसन नाई तोरे के मिली, जैसे है आए के आर्डर पे आर्डर भौजाइन के फुरमावैले। दिन भर हमने एतना खटीला जरीला, तवनो पे हमार बड़की जिज्जी दखिनहा जिज्जी, एकरे अम्मा बुढ़िया बा जौनी, हमनन का रहैसिया नाई छोड़ती। आई जाई के ससुरे में अलग ही तोरी है तियन सासु ननदी खाना बनाई के दीहैं, इतना निकन का करम गुन बाय। भगवान का चाह ली होई तो ससुरी का रोटी तोरे के बादे नाई होई। अरे मोरी अम्मा, मैं नाई रहबो अब यहाँ, मैं जाए के चाहे जहाँ बूड़ी धस के मरी जाबो, लेकिन तो मोरी अम्मा, मैं 1 मिनट अब यहाँ घरे नाई रहबो। देखो मोरी अम्मा, तीनों मिलके मोके कैसे बोली बोलती बाटिन, कैसे रोज रोज झगड़ा करैनी, रोज कुल मोके ताना मारैनी अम्मा। आज मैं जात बाटो, आज मोरी अम्मा जात बाटो, पोखरा में बूड़ी धस के मरी जाबो, आ नहीं तो टरेनी से कट के मरी जाबो, लेकिन तो मोरी अम्मा, मैं लवट के नैहर नाई अइबो, आ ससुरवा में नाई जइबो। चुप हमार बच्चा बसंतिया, तोके कुछ नहीं करे के जरूरत बाय। अब यहन लोगन के हलवाइन के बिटियन के हमें अपने घर से नहीं निकाल देहनी ने, तो हमरो नाम नाई बाटे बूढ़ा। ये देख ले हमरे बसंतिया बच्चा के रोआवती है, भतार काटी ताना मरबू। हमरे बिटिया के कितने करेजा में ठेस लगली, अब तोहार लोगन भरपाई करबू भतार काटियो। नहीं मोरी अम्मा, मोके मती रोकू, नहीं रोकू मोरी अम्मा। आज इन्हने मोर बहुत दिल दुखाई दिहे बाटी। मैं जाई के अम्मा बूड़ी धस के मर जाबो, लेकिन नैहर के बारे में सोची नहीं सकतो। चिंता मत करा ललकी दखिनहिया, कुल बसंतिया के नौटंकी नखड़ा बाई हमें के घर से भगावे खातिर। तनी बूढ़ा हाथवा छुई के देखा, देखा कैसे घरा मन से निकारैलू। आज माई धियन के घर में से निकरवाई देबे। सोच लिया, सोचे मत, हरदम का सवाद मत पवले रह्या। हाँ, हरदम जब घरा मन से जब मन कहला निकाल देलू, ते बकी निकारी नाई पैबू घरा मन से। मत रोवा हमार बच्चा बसंती, कहत बाटी चुप होइ जा, काहे रोवत बाटू तू? आ मने का भयल? तोहरी अम्मा तुहे नाई कुछ बोलती है ना, त तू चुप होइ जा। एन्हने इनके जनबे करैलू, एन्हने सोचे नी काव काव बोली दिए, माई धियवे परेशानी रहे, त तू काहे परेशान होती हो बच्चा? तू मत रोवा, तोहर जहिया ले मन कहा तहिया ले रहा, समझलू? लेकिन रोवा मत हमार बच्चा बसंती, हमार करेजवा कटि के निकरत बाय, तू हमरे करेजा का टुकड़ा हऊ, बिटिया नाई हमारे चाँद बाटू चाँद। ठीक है बाई मोरे अम्मा, जब ते इतना कहती बाटी, तो साल भर खातिर न रुकी जात बाटी, ढेर दिन खातिर न नाई रुकब। हमारी अम्मा खाली तोरे बात का लाज ही रखत बाटी, यक्का साल रुकब हमारी अम्मा, ओकरे बाद हम चली जाबे घर दुआर छोड़ के। और ये मोरे दखिन हो जिज्जी, मैं तो सोचो ये के तनवा मरले घाव लगी गईली, भतार काटी घरा छोड़ के चली जाई। आ देखती बाटो, कहती बा ढेर दिन खातिर नाई रुकब, यक्का साली खातिर रुकब। अरे भतार काटी बहुरंगी बा, एकरे बाती का कौनो रंग भंग नाई मिलत। ए बूढ़ा, तोहरे बिटिया के भलैया के बारे में कहत रहनी, चल जाए ससुरे। जब एतने एतने दिन ले रही बसंतिया नैहरवा में, त जौन हम एक नंदयवा बाय, बसंतिया का भतारा बाय, दूसर मेहरारू आवाज ले आई ने, तब जिंदगी भर बसंतिया ऐसे बिलुकुई, समझलू? तब यही अपने करेजा पे यक्का साली नाई, जिंदगी भर लई के सवार रहा। हाँ बच्चा बसंती, मोटकनवा तो सहिए कहती बाय। हाँ, हमें तो सही लागती बाय ओकर बाती। हाँ अम्मा, कहू है मोटकनवा से गुन काए? बता मोर भतरा त मोरे कहनी आवाला ना घूमत घामत। अबे बताओ कलियो आला भतरा मोरे, 2-4 दिन रहल हवाए। बताओ और का चाहिए अम्मा? तो कैसे दूसर मेहरारू राख लिए? तोरे दिमाग को मात नाई है का अम्मा? ए बसंतिया, तोरे दिमाग का कमी बाय, तोरे भतरा का पता लाई के दूसर मेहरारू अपने घर कैले होए, तब ये तो होई तोरे के 2-4 दिन भेंटी कई के चली जाए, ताकि तब वह नहीं जाए पाओ, समझली? अपन दूसर मेहरारू लेके मजा मारत होई। ए मोरी अम्मा, मोरे विदाई के तैयारी करू, मैं नाई रुकबो, एको घंटा अब नाई मोरी अम्मा, मैं नैहरे में रुकबो। मोके जवन लेवे देवे को होए अम्मा, मोके दे दे, गटरी मोटरी बांधी दे, और मैं जाबो, मैं आजे की आजे अपने ससुरे जाबो। हाँ, मोर जवन दखिनहिया भौजी कहला ने मोरे दिमाग में आई गले, तबे मोर भतरा आवाला कहाला, तू अच्छा यही रह, कौनो बात नाई बाय, ठीक ठाक बाय वह सब, तबे मोके लियाऊ नाई जाए कहियो कहाला, मैं इतने इतने दिन ले नैहरवा रहाइनो, मोरी अम्मा लगत बाय दाल में कुछ काला बाय। ए ललकी दखिनाही, चला कुली ने बसंतिया के बर विदाई के तैयारी करता, खुशी मन से जाए बसंतिया अपने ससुरे। अरे बसंतिया के साथे साथे बसंतिया के चट्टी गदहरवे बाटे, उहो बिलाई जइहे जब दूसर मेहरारू नंदोय लइके आ जाई। का करबू बहिनी बसंती, आजकल का उहे जुगे जमाना बाय। अगर मेहरारू थोड़ी देर खातिर गईनी दूरे मरदेन से, त मरदेन दूसर मेहरारू लाई के बैठाई लेत बाटे। तू तो कै कै महीना यही परल रहाइलू, ससुरे जाबे नाई करतू, त बतावा। ए ललकी दखिनाही, कुल्ही ने जाता खेतवा मन से गंजिया खोदी लावा, आ तनी मुरई उरई उखाड़ी लाया कुल्ही ने, ले आवा कुल्ही बांधी दाता साग सब्जी, आ धान गेहूं बांधी दिया हमरे बसंतिया के, ताकि कुछ खोजे के नहीं पारे बनावे खातिर। हाँ। अरे मोरी अम्मा, कैसे मैं तोके छोड़ के जाबो? अरे मोरी अम्मा, कैसे मैं रह पइबो अपने भतरा के घरे? मोके यह ठंडिया में कुल बर्तन मजई है। अरे मोरी अम्मा रे, का करो मोरी अम्मा, लेकिन त अपने भतरा को मुँह ला खाई के परत बा, नहीं तो जातो नहीं मोरी अम्मा, ठंडिया बिताई के जातो। जा हमार बच्चा बसंती, जैसन देखे वैसन फोन करया, हम तुहे मंगाई लेबे। हाँ। का बतावै हमार बड़की जिज्जी, माई धिया के भरत मिलान खतमे नाई होते। चुप रहती रे दखिनैया, कैसे जहो खातिन तैयार भइल बा, त थोड़ी 1-2 घंटा और सबर कर। अब चल एकर विदाई उदाई कइके झट से छुट्टी कइ मिले। ए बसंती, ई तो दुनिया का रीति रिवाज बाय, बिटिया बहिन के एक दिन विदा होई के अपने ससुरे जाही के पराला। जब तुहे बड़ा मोह लगी तो फोन कई दिहा, बूढ़ा के पठाई उठी, जाई के ओहे खूब भेंट ओंट कई लिहा। अगर हम लोगन से भेंट ओंट करे के मन करी तो वीडियो कॉल पे बतियाई लिहा। जाला बसंती, तू बड़ी नसीब वाली रहलू है। आज बियाह के 15 साल होई गयल, 15 साल ले तू नैहर में रह गइलू, आ 15 खटिया तोरलू हवे, समझलू? आ नहीं तो लड़किन के जब बियाह होत बा, ते अपने ससुरे के सम्हारे सैते लगती बाटिन। तू तो आज 15 साल बाद जाती बाटू। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।